ओम हरि ओम, हरि ओम। सरपतहवा बाबा की जय हो। हरि ओम। हाँ बच्चा। बाबा, बड़ी तकलीफ रही हमका। अच्छा। हाँ, हमार कुछ करे वरे के मन नाहीं कहत। काहे? हमार तो पता नहीं कैसे घर वर जाए के मने नहीं कहत। घरे नहीं जाए के मन कहत? ना नौकरी करे के मन कहा है, ना दुकान करे के मन। तो कहाँ रहत है दिना भर? दिना में यार वार उहे बगिया रखावा करी जाए के। अपनो बगिया रखावत है, बस दूसरन के बगिया रखावत है। बाबा, ऐसा है ना कि अब रोजी रोजगार के ता कुछ न कुछ तो करे इनके परे। अच्छा, लाओ तो हाथ देखी। बाबा, देखा। ओ, एक तुम्हारा मित्र है। हाँ बाबा। हाँ, एक है। ई तोहार जौन मित्र है, हाँ। उ राहु केतु आए। हाँ। ओसे तुहें बहुत सावधान रहे का है, उ तुहूँ को खराब करता है, तोरे मेहररुओ को खराब करता है। तबे बाबा, हम जब जाई तो हमें वो तुरंते जैसे उनके ऊपर शक्ति सवार रहत ही, पानी वानी के बाद में पूछत ही, पहले झगड़े करे उतारू हो जात ही। अच्छा। हाँ। अरे तो कुछ अपनो, जैसे मनई आपन बगिया सींचत है, वैसे आपन बगिया नहीं सींचत है, तो दिन भर घूम घूम दूसरे के बगिया सींचत है, तो का होए? समझ रहे हो? समझ रहे हो आप? बाबा, का करी, लेकिन अब हम कल से अपने पेड़ पे ध्यान देबे हम। देखा, पेड़ झुराए तो समझ लिया हमार आवाज आए, कर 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 कराए। हाँ, वो हमें लागत वही असर आए। और करकरात यह है। चलो, अब तो खैर बरसतवा हुआ था, पानी तो पउबे करे। गजब बेइज्जती है। बरसात के पानी से मतलब नहीं न कौनो। हाँ बाबा। हाँ, तू बरसात के चक्कर में पड़ा है, हरदम बरसात थोड़ो होती है। जब तक तू अपना से पानी न देबे, तब तक ठिकाए ना हो। नाही बाबा, बिहान से हम सींचब सुबह शाम। जैसे मनई अपने पेड़ के देखभाल करत है, सींचत है समय समय पे, हाँ। वैसे तू अपने पेड़ के देखभाल करते नहीं ना। दिन भर तू यहरी वहरी चक्कर मारत रहत है, यार वार लेफ्ट राइट करत, दूसरे के चक्कर में रहत है। बाबा, आज हमार अँखिया खोल दे है एकदम। अब हमें जैसे सब साफ साफ दिखाई पड़ता है। अरे, कहना क्या चाहते हो? आंधर नहीं ना बच्चा, सिर्फ तोरे पर्दा पड़ गया है बस। बाबा, हम कबो करोड़पति होबे? करोड़पति तो न होबे, लेकिन भिखारी हो जाबे बहुत जल्दी। अगर ओके साथ न छोड़ब तो? हाँ। तो बाबा, आज तो एकदम जान लिया कि हम आज से एकदम सुधर गए, जैसे ओके लहसुन एकदम सीधा हो जाए। अरे, लहसुन सुधरा रहत है, लहसुन प्याज के नाम न ले ओकरा बाबा के सामने। अच्छा, बाबा ना खाते हैं? हट जा, बदतमीज कहीं का। बाबा, हम जाते ही, जो गलती भय माफ करें। हाँ, जाने शराब दे देब हम तुहें। बाबा का शराब पियत है? शराब नहीं पीत, हट जा, बदतमीज कहीं का।